जब से नवरातम लाग तू हम्मे छोड़ के गई बाटे, हमार दिनों रात ही कैसे बीतत बा, हम काव बताई तुमसे। अच्छा, ये का बताओ, खाना वाना खात हो का, बैठा हो? अरे नाई यार, तू जवन बात करत बाटी, नवरातम लाग ग बाटी, हम भूखा बाटी। ठीक बाय, खाना वाना नाई खाइत बाय, तोहे खातिर, तोहरे खुशी की खातिर, तोहरे प्यार के खातिर। देख लियो, हमसे झूठ ना बोलो तू। अगर तो खाना खात होयो तो बताई दियो, और भूखा होयो तो बताई दियो, जान पायो भाई? अरे यार बाबू, त हमरे बतिया पे विश्वास कर, तू ही तो हमार जान परान तू कुलिये हो, और तुहे खत्ती भूखा नाई रहब तो का करब बताओ? नवरातम मैया 9 दिन तोहार पूजा करबे हम भूखा रह के, समझू बाटे? अब कहत बाटू खाना खाइत है, अरे कौनी ओर से देख लियत बाटू कि हम खाना खाइत बाटे? अरे वो तो हमें पता बाटे, तू हमें कितना मोहत, कितना मानत जानत हो, ठीक बाटे? तोहर हर एक आदतिया पता है हमें, और अगर जो कहूँ ना पता होत ना तो और तू बदरा में चार लात मारते हो। ठीक है, भूखा हो, भूखा रहो, जाए के बाजारी से लाए के कुछ खाए वाले हो। अरे जान यार, जाने मन, तू भाई हमरे प्यार के परखियो नाई बाटे। जौने दिन हमरे प्यार के जान जाबू ना, ओह दिन कहबू, हाँ, बनवारी जैसा पति हमें मिला, हम धन्य होई गएन बाटे। जौने दिन समय आई जाई, गटैया काट के अपन तोहरे हथवा पर रख देबे, लेकिन बनवारी क्यों नाई करी है, तुमसे इतना प्यार करत है बाबू। अरे हाँ, हाँ, ठीक बाटे, बहुत जान जान ना करो, बहुत जानी थे तू कितना जान मानत बाटो हमें, समझो बाटे? अरे यार, तू पता नहीं कान का हमसे मुंह फुलाए रहत हो। ये के आखिर हमसे कही बाटे कि हमें नवरातम मनावे नैहरे जाए के बाटे। तुरंते मोटरसाइकिल स्टार्ट किहन बाटे, भर्रा छोड़ के तुमका आई गन बाटे नैहरे हम। और तू पता नहीं कान का हमरे में कमी निकारत हो। अरे यार, तुमसे इतना प्यार करी थे ना कि का बताई, हमरे जैसन मर्दी तू ढेबरी लेके खोजबू तबो ना पैबू, ये का जाने रहो। हाँ, हाँ, चलो ठीक बाटे, जाए के बाजारी से कुछ ले आओ, खाए पी लिहो। और हमहू जाइत बाटे, माता जी के दरबार में यहाँ आरती हो जात बाटे, समझो बाटे, हम जाइत बाटे, फोन करब उठाए लिहो। अरे ये भाभी, का बतावे तोहरे लोग का, पता नहीं कान कौन नक्षत्र महिया हमार बियाह शादी कराए दियो रहा कि ऐसन मेहरारू हमरे गले पड़ी गए बाटे। का बताई, संझा सुबेरे हमार जीव खाई लेती एकदम फोन लगाए लगाए कहिया, हमरे लगन आई ही तबो हमार जीव कचुआए रहती। अब तोहरे ही से बताओ कैसे हम काव करी, देखत बाटे भैया ठीक समझ में अपने सुनबई के है। अरे ए मोरे भैया, ए देवर बबुआ, बड़ा भागदार हो गई है मेर के मेहरारू पायो बाटे। गाँव जवार वाले तो यही कहत बाटे। अब तुहे पता नहीं कान कौन दुख तकलीफ बाटे वैसे कि तू यही मेर के बोलत हो। अरे हाँ, हाँ, लई लियो मजा भौजाई, तुहू लई लियो। उ तो हमार जियरे जानत बाटे कि कवन मेर के मेहरारू हम पायन बाटे। संझा सुबेरे ही हमरे छाती पर नागिन बन के लोटत ही एकदम से। काव कही और हम तोहरे सबसे अब। अरे ये भैया, काहे टेंशन लेत हो? तू अपने पैर पर कुल्हाड़ी खुदे तो मारत हो। भूखा नाई हो, लेकिन थरिया लिए बैठा हो खाना कहिया। अब मैं जान पाई कौनी ओर से ना कि भूखा नाई है, खाना खात है, तो तोहरे जीव का नरक कइ देई। फिर कहबो कि हमें कैसन मेहरारू मिल के बाटे, हमरे जीव का नरक कइ के रखे रहती हमेशा। अरे ए भाभी, बतिया तो तहार एकदम सही है, लेकिन अब्बे जान पावत ना कि भूखा नाई बाटी, हम खाना खाइत बाटे बैठ कहिया, तो सांसत कइ देत हमार नरक कइ देत एकदम से ना। ना उठना, ना बैठना, ना सोना, ना जगना, दिन भर खाली खाली परेशान रहना, फोन लगाए लगाई हमें कचुआ देत एकदम से ना। तो तनिका भर झूठ बोल दिहन तो कौन बगत किहन हम। अरे का हो बनवारी भैया, अबहीं बैठा खनवे खात बाटे मर्दे, कब्बे नाई आयो बाटे, कहो जाए खाना खाए के आइत बा तुरंते। और पता लागत बा 2.5 घंटे के दिन बीत जात बाटे, लेकिन अबहीं तू खाना खाए के नाई उठो बाय। अरे यार, तुम महामूर्ख आदमी हो। खाना ना बहुत आराम आराम से खाना चाहिए, चबाए चबाए कहिया, ताकि पेट में जाए के पच जाए। और यार, का कही, मेहरारू हमार फोन कइ दिस, तो आधा दिमाग तो वह हमार ब्लेंडर कइ दिस, तो खाना वाला जौन मशीनिया नहीं होत है, वो बड़ा स्लो चले लाग यार भाई। तो रुक जा थोड़ी देर, खाई ली, फिर ओकरे बाद चला जात है। अरे भैया, जब तू खुदे स्लो हो, तो खाना वाला मशीन का स्लो होई? अरे महाराज, जल्दी जल्दी खाओ, तमाम काम पड़ा है, ठीक है? कब्बे नाई भाग के आयो बाटे, और हुआं सब अगोरत हैं बैठा तुहैं, लेकिन तू हियां बैठा खाली खाल बतकही छाटे हो, और पता नाई कान का कान का भगल बनाए बैठा हो। अरे तो ये मोटका जिज्जी, ई अपने देवर बबुआ के काहे नाई समझावत समझावत बाटिउ? ऐसे रहि गए इनके जिंदगी ना तो बहुते जल्दी चौपट होइ जाई। न घर के रहिए न घाट के, मेहरारू के पीछे पड़ जइहें खाट पे। अरे ए भैया, अब तोसे का बताई हम, का समझाई, का कही? जब से इनके बियाह भय बाटई, तब से लागत है कि जैसे ये एकदम पूरा बदले बदल गया है। मेहरारू के पीछे इतना पगलाई गया है, इतना पगलाई गया है कि ना तो इनका भाई दिखत है, ना भौजाई दिखत है, ना महतारी दिखत है, ना बाप दिखत है, बस खाली खाल वही के बात दिखत है। कहत का बायो? देखत हो भैया, अबहीं इनके मेहरारू घरे नाई बाटे, तो खाली खाल खाना खाए खत्ती घरे देखाए पड़त है, नाई तो घर कहाँ है, कौनी ओर है, इनसे कौनो मतलब नाई है। जब इनका मेहरारू आई जाई घरे मायका छोड़ के, तब पता लागी कि दिनों रात, दिनों रात जैसे चुंबक की तरह चिपक गए हैं घरा महिया, हिलते नाई हैं। अरे का यार बनवारी, कैसा रहो मर्दे, कैसा होइ गयो बाटे। ई कुल बात न तोहरे पे शोभा नाई देत है, ठीक बाटे? अरे मेहरारू हुए आई बाटी, तोहरे ही साथे रहे आई बाय, जिंदगी भर तोहरे ही साथे बिताई। ई तो है नाई कि 4-6 दिन खत्ती आए हो, फिर ओकरे बाद चली जाई छोड़ के। अरे शादी भा, मांग में सिंदूर डाले हो, गले में मंगलसूत्र डाले हो, ठीक बा? तो जिंदगिया भर तोहरे साथे रही उ। इतना ना मूड़े पे चढ़ाओ कि एक दिन उतारे खत्ती तुहें पछताए के पड़े, रोवे गावे के चिल्लाए के पड़े। देखो यार, हमरे दिमाग में ना शॉर्ट सर्किट ना करवाओ तो ज्यादा बेहतर है। उ हमार मेहरारू हुए यार, ओकरे लिए चाहे हम कुछ भी करी, केहू का और छाती काहे फाटे, चाहे जान दी, चाहे परान दी, चाहे अपन सब कुछ दे देई हम, दूसरे काहे तकलीफ होत है भाई? आय, एका बताओ, हम अपने मेहरारू के लिए करीत है कि केहू और के मेहरारू के लिए करीत है? जान पाए हो? देखो, आज के बाद ना हमरे मेहरारू के हमरे बीच में इंटरफेयर ना करे केहू जने, नाहीं फिर जाने रहो वही लागे। ए हाँ, हाँ, चलो, तोहार मेहरारू हो ना तो गटई में बांध के घूमो तू, हमें कौनो दिक्कत परेशानी नाहीं बाटे। खनवा खाए भवो तो चलो उठ के अब। चलो, चलो यार भाई, सुकारे ना खनौ नाहीं खाए देबो तोहरे सब कि खाई लिए थोड़े का पेटो भर जाए। मेहरारू हमार देखी आए का ना कि इतना कुल्ला हम दुबराई गए हैं, तो काव बताई, काव काव कही, काव काव करी। मने बताओ जिज्जी, कैसन रहे या कैसन होई गए बाटे। इहे है कहावत ना कि अगर जब मर्दे कहिया नीक सुख मेहरारू मिल जाए घर चलावे वाली, तो ओकर जिंदगी स्वर्ग बन जात है। और कहूँ मिल जाए वैसन लफाड़िया, तो पता लागत है पूरा घर बर्बाद कई के और मर्दे का जिंदगी बर्बाद कई के रख देत है एकदम से। अरे हाँ, सही कहियो बहिनी, सही कहियो, लेकिन कमियावा केकरे में बाटे? गलतिया अपने ही सब में ना बाटे। गवा तो गए रहा हमरे ही सब देखाए, वही तो गए नाहीं रहा देखाए। अब जैसे भय बाटे, से ठीके ठाक भय बाटे। कौनो मेर से जिंदगी काटे का है, कट जाई हो बहिनी, कट जाई। चलो ठीक बाटे, हमहू चलित बाटन। भैंसिन कहिया गोबर पानी करे, कोयर पानी करे, उन्होंने कुल खड़ी बाटी कब बेसनाई। अरे का बनवरिया, कहाँ जात बाटे, कौनी ओर जात है? अरे बाबू, वो दुर्गा पूजवा यहाँ बैठा बाटे, वहीं थोड़े काम बाटे, वहीं जात बाटी। ये कहूँ फालतू घूमे नाहीं जात है। घूम लियो भैया, घूम लियो। यह घुमवा ना तोहरे कामे आई। तुहें एका नाई देखात है कि भैंसिन के आगे कोयर पानी नाई है कि जाए कहिया आपन गेड़ काट लावे खेते मा से, लेकिन तुहें घूमे टहरे से छुट्टी मिली ना, तब तू घर के कमवा करबो। अरे तो बाबू बताओ, तू ही का करी, गाँव जवार वाले कहिन बाटे कि आई जा दुर्गा जी के स्थानवा पहिया, काम बाटे थोड़े कहिया। अब महू नाई जाबे तो उहो गाँव जवार वाले सब कहिया कि हाँ, ओकरे घरा वाले के बहुते नाई है। अरे बाबू, जाए दियो, इन्हें जाए दियो, इन्हें बड़ा काम बाटे, जान पाओ बाटे। अब हमहू ललका जाए कहिया काट लाई खेतवा मा से गेड़वा, ओकरे लिए टेंशन परेशान ना लिहो तू हो। अरे काव कही मोटिका, तोहरे जैसन पतुआ हमें मिली बाटे ना, हमार तो किस्मत धन्य होई गे बाटे। लेकिन काव कही, वहीं बगलिए ऐसन नालायक बेटवा हमें मिले गे बाटे कि दिनों रात एकरे टेंशन में हम डूबा रही थे दिनों रात। काव बताई तोहरे सबसे, अपने जीवन के ना सबसे बड़ा गलती कई दिहन बाटे हम, एकर बियाह कराए के इतना जल्दी। अबहीं कम से कम 2-3 साल ही एकर बियाह करावे लायक नहीं रहा, लेकिन हमहू के दहेज चाहत रहा, यही बदे हमहू लालच महिया आके कराए दिहन, लेकिन अब भोगित बाटे ना, भोगित बा अब। ए बाबू, तुहू कानी का परेशान हो तो सोचा था दुनिया भर के, खाना खाई लियो। अरे बियाह एक ना एक दिन तो होई के रहा, और होई के बाटे तो कौन दिक्कत बाटे? वक्त आवे पहिया ना, अपने समझ जइहे, अपने सुधर जइहे। बाबू, और कुछ लेके आई भाई? रोटी या दाल, चावल, सब्जी, कुछ लेके आई? नाई, नाई बहिनी, कुछ नाई चाही, बस इतना बहुत बाटे, खाए भए बाटन, पेट भर के बा हमार। अरे तो दूधवे ले आई हो, दो ठो रोटी वही में तोड़ कहिया खाई लियो। नाई, नाई छोटका, रहाई दियो, इतना ही पूछ लियो ना तू, बहुते बड़ी बात बाटे, रहाई दियो, खाए भयन बाटे, बुढ़ौती में जनते बाटू कितना खाई जात है, ढेर खाई लियो तो पता लागे डब्बा लइके यार बाहर दौड़ो। अरे ए काका, जाई दियो हो, बड़ा काम बाटे हुआ, जान पायो बाटे। अरे देखते बाटे हो, हर जगही गांव, चौराहा, मार्केट महिया नवरातन दुर्गा पूजा बैठा बाटे। अब अपनहू सबका हियां बैठा है, तो ओका जितने बढ़िया से सजाए पावा जाए, जितने बढ़िया से ना आपन कुल कह पावा जाए, उतना ही ठीक है ना, यही बदे जावा जात है। अरे तू कितना बड़ा लफंडरबाज हो ना, और कितना बड़ा गेमबाज हो, वो पूरे गांव वालन कहिया पता है। लेकिन बात का है, अब दुर्गा जी के स्थाने का बात है और उनके सजावटी के बात है, यही के नाते हम कुछ बोलब नहीं, नहीं कहूँ गुस्साई गई दुर्गा जी ना, तो मरिया हमार जिंदगी जहन्नुम बनाई दी है। जाओ, जाओ बनवारी, काम खतम कई के आओ, जाओ। अरे बप्पा, कम से कम इतना तो समझो कि दुर्गा जी गुस्साई गई हैं तो मरिया जिंदगी जहन्नुम बनाई दी हैं। कम से कम डर तो अंदर मा है। अरे चलबो मर्दे सामी, यही खड़ा रहबे, खाली खाल बतकही छटबो, चलो। तै तो यार हमार दिमाग और खराब कर दिया बाटे एकदम से ना। मने देखा दे कुछ इंपॉर्टेंट बात करी था अपने बप्पा से ना, अब वो गुस्साई रही है तो निकाल लाठी अम्मा ना, चार लाठी मारी है। वही लागे अब तुम मुंह बनाए चल दिया, एका नहीं समझा था ना, ला चलित बा। जाओ, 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 काम खतम कइके आओ भर्रा, ठीक है? चलो, चलो, और दिमाग खराब कइ दिहे हो यार। हम तो सोचन कि बप्पा के अपने मनाए दनाए ली, तो उन्हें हंसी खुशी से भेजे, गुस्सा होई के ना भेजे, लेकिन एकदम से ना मार के पिछवाड़े पैना करे रहत हो। अरे का बताई मोटका, हम तो यही टेंशन ओहानी में हमेशा डूबा जाइत है कि का होई ये लड़का का, कैसे जिंदगी पार लागी, कैसे बेड़ा पार होई। मेहरारू जौन मेरे खतरनाक मिल गवा का कि वो का कहे अब। अरे बाबू, टेंशन फिकर ना लियो, भगवान है बैठा ना, सब सही करिहैं। उनके घरे दियर है, अंधेर नाई है। वह बाती के लइके टेंशन ना लियो, सोचो ना, समय आवे पे उन्हू के अंदर समझ आई जाई, बुद्धि आई जाई, उन्हू अपन सुधार जइहैं। अरे हाँ बाबू, जिज्जी सही कहत बाटी, जिज्जी सही कहत ही। अरे जहाँ 2-3 साल बीता, एक ठो दू ठो लड़के वड़के हुए ना, तहाँ वैसे समझ आई जाई जिंदगी कहिया कि कैसे काव करे के चाही, कैसे काव नहीं करे के चाही। अरे ए बहिनी, ए बिटिया, तुमसे का बताई, तीन तीन लड़के हमरे हैं, हम केहू से ना नाई परेशान भयन, लेकिन यह लड़का से अपने ही हम परेशान होइ गए एकदम से ना, हमार दिल एकदम से टूट गए, का बताई और हम। देखो बाबू, उमरदार होइ गए हो, ज्यादा टेंशन ना लियो, ज्यादा सोचो वोचो ना, नहीं तबीयत तबीयत खराब होई ना, तो फिर वह होई कि लइके चलो कहूँ है, कहूँ है। अरे का बताई मोटका, ओका लइके ही हम्मे इतना टेंशन फिकर चिंता रहत है, का कही तुमसे हम। जब से ओकर बियाह भय बाटे ही, तब से घर से बाहर तो निकलते नाई है कि गांव से बाहर कहूँ मुंबई दिल्ली कमाए चला जाए। अरे चला जइहें कमाए, चार पैसा लायक होइ जइहें, चार आदमी के बीचे में खड़ा होए लायक होइ जइहें, केहू के आगे हाथ नाई फैलावे के पड़ी। लेकिन नाही, यन्हे तो खाली खाल मेहरारू देखाती, लइके पकड़ के चिपक कर रहे मेहरारू के, देखी तक कब तक रही हैं। अरे बाबू, तुहू पता नाई कान का उतना कुल्ले सोचत हो। एक चक्कर कहित बाटे, लड़कन बच्चन होइहैं, अपने आप वो सुधराई जइहैं, उन्हें कहे के जरूरत नाई पड़ी। जिज्जी सही कहत बाटी बाबू, जब जिम्मेदारी आई मुड़वा पर ना, तो ऑटोमेटिक उनके अंदर में समझ आई जाई। अरे तो ठीक है बाटे, देखित बाटे कब समझ आवत है उनके अंदर, कब नाई समझ आवत है, ओका देखे खातिर हम जिंदा रहब कि जिंदा नाई रहबे। तो भैया बाबू बहिनी, आप लोग के वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाई और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वहू प्रेस कर लिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।